ओ बूढ़ा, नाहीं निकरी वहाँ हो। दादा रे दादा, ई केहका लड़िका है, रोवत है, हल्ला मचाया है। तो एक लोटा पानी लाओ हो। अरे दादा हो, पानी लाओ एक लोटा, ये हंसिया ले जाओ, धो। अरे बाप। आए हो, हियाँ से साइकिलिया के हटावा हमार? अरे महारानी, अभी तक तुहार पानी नहीं निकला। अरे पानी लावे में तुका अतना पहाड़ होइगा, अतना देर लगाइ दिउ पानी लावे। पानी लेके आओ, पूछी त साइकिलिया के लइगा हो? साइकिलिया ठाड़ रही, के लइगा? हाँ? ज्ञान बाबू? हाँ। कोई पठाई ना का? अच्छा, अच्छा। अरे वो ज्ञान बिजनेस सेंटर मा गए हुइहैं फोटो स्टेट करावे कापी, तो हमार हियाँ से लइगे हुइहैं। तो ज्ञान बाबू कह दीन हुइहैं कि साइकिलिया उन्हीं के ले आओ। चलो ठीक बा। अरे तो कहूँ ना जाइयो, दुकनिया ठाड़ के ले आए, लाओ पानी ले आओ। जानू ना एक बात, आज चेतराम 1 बीघा फिर निपटाए दी। 1 बीघा फिर निपटाए दीन, बेचारे का खाए ले। बहुत ठीक हो बा। बाँकत बहुत रहे, कहत रहे, "15 बीघा हमरे खेत है।" अब 15 मा 15 बिसौ नहीं रहिगा। वह 1 बीघा बचा रहा, वह निपटाए दी बहादुर। हाँ, यही लिए कहत है ना कि नारी के बल पर कमाओ, मेहनत मजदूरी करो, नहीं बीघा बिकाए लगी। तो चौराहा चाय पी पी सब निपटाए दी। बहुत बढ़िया बा, सब बहुत बढ़िया। लेकिन महारानी, तुझसे निवेदन है, हाथ जोड़ के तुझसे हाथ जोड़त हन लुटामन, अपने तक जानो, तुझसे कौनो बात बतावा नहीं चाहित है, लेकिन का करी, मेहरारू आओ तो बताई देइत है। लेकिन ये चीज जान लियो, परपंच करे में न बाझो, तो के पूरे गाँव तू तीता बूधन करो, गावे लागो। हाँ, तो महारानी परपंची बहुत ही तू, बस यहका जाने रहो। अरे, कौनो बात बताए, मन मा धइ लियो, राखे रहो। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो, आओ, ठीक है हो। हाँ? अच्छा, आइस खाए जाता। अरे, खाए हो भैया, सराध नकचाने है, ऐसा ही पितर पक्ष चलता है, खाए पी लियो, खाए पी लियो। लौटो तब आयो। हाँ, आयो, तोहरा हिये खाए के जायो। कहा कोई से गायो ना, ठीक है? हाँ, तो क्या गावे लागो? जाइत है, ओकरे बाद मा भेटा जाई, देखी बलाए रहे, भुलावन देखी काहे बलाए रहे, निपट जाई। अरे राम हो। आओ चाची, काहे बहुत जल्दी आए? आज कंडा तुही निकारे जाती हो कहाँ? काहे? लड़कन से कह देती हो, कहाँ गई छोट जनी? अच्छा, अच्छा। नहीं बिटिया, तोहार बहिनी छोटकई बहुत काम करती है, दिन भर काम करती है। दीदी, यहाँ आओ। हाँ। हाँ, काकी, तुहू आओ। हाँ, आओ, बैठो। उठा लो पिढ़वा, ले आओ। हाँ, ले आओ पिढ़वा, बैठ जाओ। हाँ, बैठो। और बताओ, ठीक ही हो? मजे में हो? हाँ, सुना रहा, काल बाजार गई रहा, टानिक वानिक लेके आई है। अब खूब पियो टानिक, खूब। हाँ, अब गोलियाई जाबो। जानू का भवा, चैतराम फिर बेच दिहिन। हाँ, 1 बीघा खेत बेचिन। हाँ, अब नाय रहेगा, कुल सपार दिहिन। हाँ, कुल खतम। अब देखें का होई, खर्चा कहाँ चली, जवान जवान बिटिये घरे। हाँ, बियाह गौन देखो, पता नहीं कहाँ से करा। हे बहिनी, मतिये मारी गई, पता नहीं का भवा। हाँ, अरे मेहनत मजदूरी कइ लेते हो दादा, कहूँ धंधा रोजगार कइ लेते हो। हाँ, लड़के का खइहें पीहें? हाँ बहिनी, कोई परपंच नाहीं करी थी, कोनो परपंच नाहीं बतवाई था, हम सच्चाई कही थे। हाँ, नहीं हम बताओ दीदी, कोनो गलत कही थी तो बताओ, अभी ना सोचे लागो कि हम परपंच करी थे। बुढ़ऊ हमरे कहि गया रहा, कोई बतायो ना, लेकिन हे हमार काकी और जिज्जी हो, तुहूँ जाने रहो, हम अपने मन के बात तुसे दू जनी से नाहीं छुपाए पाई थे। चाहे जवन बात हुए, दुख के बात हुए और चाहे सुख के बात हुए, जब तक मन के बात तुसे नहीं बताई लेई थे, हमरे चैन नहीं पड़ता। हाँ, उचाट लग रहा था कि हमार जिज्जी मिलती, हमार चाची मिलती, तो हम अपने मनक बतिया कह देत और उनके मनक बतिया सुन लेत। लेकिन हे दीदी, हाथ जोड़ी थे, कोई से कहे ना। नहीं बुढ़ऊ हमार सुनिहे तो गति कह दे हैं। वैसे अब्बे कहत रहे कि तू बड़ी परपंची हो। हाँ, हाँ, तो जिज्जी कोई जाने ना, कोई से कहे ना। अरे बेचिन ही, आपन बेचिन ही, कोनो हमार थोड़ो थोड़ो बिकान है, बेचे दियो। जहाँ सभे तमाशा देखी ठाड़ होके, हुआँ हमहूँ तू देखा जाई, लेकिन काम गलत है भाई। खेत पात बेचब हमका नीक नहीं लागत है। खेत पात बेचे के हुए तो लड़के बच्चे काहे पैदा किए हो रहा? हाँ, काहे पैदा किहो? शौक तो बहुत किहो, मजा तो बहुत लिहो। हाँ, लाइन लगाए दिहो, अब बेचे लागे हो। कौन हैया पकड़े रही बेचे खातिर? हम तो कहते भैया बेचे कोचो ना, कहूँ लिखाए लेते हो, भले मानुस होते तो जानित कि बड़े उदार हो। हाँ, तो जाओ, हाँ, हम काहे कही जाओ, पतोहिया का चूल्हा जलावे देर हो जाए तो ले जाओ कंडा, कंडा ले जाओ, फिर निकरो इधर तो आयो। हे जिज्जी, कोहे से कहो ना, ध्यान रखे रहो, हाँ, नहीं बुढ़ऊ जनिहैं तो हमार कथी। तो भैया, राम राम, राम राम, सबका नमस्ते। तो तू सब हमार ऐसे वीडियो देखा करो और ऐसे खूब प्यार जतावा करो। और हमका चीन्हो, हम वही होई, हाँ, जनते हो, निहोरन चाची। तो हम तुसे सबसे ई कहित है कि बच्चा, ललकई बटनिया तो तू सब अब दबावे लागे हो, घंटियो घनघनावे लागे हो, लेकिन बच्चा हमार कैसे बना रहत है वो कतई। हाँ, वाह, तनी भर दीन करो बच्चा, लाइक कइ दीन करो, का कहा जात है, हाँ, लाइक कइ दीन करो। भगवान जुग जुग जियावे तोका सबका। और जानि लियो ई कि निहोरन चाची अगर खुश हैं तो आशीर्वाद दे देबे, हमार आशीर्वाद बहुत लागत है, कई जन का लाग चुका है। अभी परवा एक जने फोन किहिन, आशीर्वाद दे दे, नौकरी पाइ गए। तो तू सब हमका ऐसे मुहावा करो, ऐसे लाइक कीन करो, घंटी घनघनावा करो, ललकई बटन दबावा करो। चाची तोहार आवा करिहैं, तूका सबका बढ़िया बढ़िया चीज सुनावा करिहैं। राम राम, नमस्ते।